अरे मानो, ई कवन गाँव है? गाँव का नाम ये है, बैठा रहा, आवत है। ठीक है, आवा फिर। ई सार पागल है। अब पृथ्वी लोक पे आइ गए ही हम। जौने के जीव लेक बाटे, कहाँ पता लगाई, केसे पूछी? जब केहू मानव देखाए तबे तो पूछी। ओ, आवत बा, चली पूछी ते। का बताई, देखत है, जाकिट फाकिट लेहे, सब उतार के धइ लेहे है। घाम बहुत भा बाटे, अब का करी, जात है घरे, देखा जाए ओकरे बाद। पतोह हन, बेटवा हन, लड़की सारे सब नालायक हन। हमरे पतोहियन के एक्को उठा ले जाते हैं जमराज, तब बहुत सही रहा यार। कुछ समझ में ना आवत है, हम जमराजो एक्को नाहीं देखात है कि एक्को पतोहियन के उठा ले जाए। अरे मानव, ए, ए। का है भैया? अरे कहाँ टहरत है? अरे गेहूँ काटे गए भाई। अच्छा, अच्छा। चलता कटाई देता भाई। हम कटाई देई? और उसे देखाता भैया, घूमत है यार। अरे हम तो गेहूँ काटे वाला लागत है। यहीं कतौ इर्द गिर्द में एक सुशील नाम का मनई है। हाँ। हम ओकर जीव निकाले आए बाटे, ओकर कागज पूरा होइ के बा। कितना बिरहा रहा गाँव जात है का? अरे मानव, अरे हम यमराज है, यमराज। तो सुशील के हेरा था, जा हेरा कतौ। अरे कहाँ बाटेन? गेहूँ काटत है। गेहूँ? हाँ, ऐसे मरियम जा देखा। अच्छा। हाँ, तो बड़े से बड़वा आए, देखा, मिल गए, मिल जाए ना, कौनो बात ना आवे, हुई जा देखा। ठीक है, ठीक है। हाँ, जा देखा। ये मानव हमका पागल लग रहा है। क्या बताई, हम आए रहे जीव निकाले, कहाँ कहाँ ढूंढी वह मानव का। हाँ? ई मानव के है? ई का करता है खेतवा में? चलिए यहीं से पूछी का, हमका लागत है यही बताए। घाम में पसीना से पूरा तर हो जाए तो चला। अरे मानव, ए, खड़ा हो। ये क्या घास फूस काट रहा है? ई घास फूस नजर आवत का तोका? अरे घास फूस तो है, और क्या है? अरे मानव, ये घास फूस कैसे काट रहे हो और क्या किया जाता है इसका? कैसे काट रहे हैं? गड़िया ऊपर में कई, मुहना नीचवा में कई काट रहे हैं। का नहीं कहाँ का पागल आ गया। अरे मानव, तुम्हें डर नहीं लग रहा है मुझसे? मैं यमराज हूँ, यमराज, यमलोक से आया हूँ। अच्छा ये बता, इस गांव में सुशील नाम का व्यक्ति कोई है? सुशील? हाँ, हाँ, सुशील। सुशील तो का मन से काम है? अरे मैं यमराज हूँ, मैं उनको लेने आया हूँ, उसका कागज पूरा हो चुका है। अच्छा, अच्छा, मतलब आल्हा लगावे जावे ले जाए के। अरे उसके प्राण लेने आया हूँ मैं, ओकर जीव निसारे आए बाटी हम, यमराज ही। अरे यार, यमराज होबे तू प्राण ले आई है, तो काम उनसी तो सी है ना। अब चल हम दिखावत ही, चला। चला फिर, चला, चला। क्या बताएं? अरे मानव। हाँ। मिल जाई ना? साहब, हम लागित मिल ही नहीं यार। अरे ठीक है, ठीक है, चला, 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 चला। चला। घाम में वैसे परेशान भाई, ऊपर से तू परेशान करते हैं। अरे ठीक है मानव, चलो जल्दी। अब। अरे मानव। हाँ। अबे कितनी दूर है? अरे यार, ज्यादा दूर ना बाटे, गाँव में पहुँचबे तबे तब। अरे मानव, ये कवन गाँव है? गाँव का नाम ये है, बैठा रहा, आवत है। ठीक है, आवा फिर। ई सार पागल है। बैठे बैठे हमार करिहाँ पिराए लाग। इतनी देर होइ गया, कहा बैठा रहा, आवत ही। अबे न जनी कितनी देर में आए, बतावा ला, क्या बताई? गाँव ना को नौनो ना बताएस। अगर बताए होते हम खुदे हेर लेत। केहू मानव और आवत बाटे। चली ओसे पूछी त, आवे दे, आवे दे। आवत हाँ एक मानव, चला नहीं से पूछ ले तब। अरे, अरे मानव, रुको, रुको, रुको। अरे मानव, सुशील के जाना था का? हाँ भाई, ये वहीं पे, वहीं खेतों में जैसी बतियात रहा, उन्हीं तो रहेन है, गोहूँ काटत रहेन है। खेला देखावे चलता है का? हम वो चली? अरे यार, खेला देखावे ना चलते ही। अरे अब का हम बताई? अरे हम यमराज ही, यमराज, यमराज यमपुरी का। का यार मजाक कर रहे, हम ही रहे तो का मजाक करे भी तू? अरे, अरे मानव मजाक ना करते ही। अरे हम यमराज ही, यमराज। का हम बताई? ये पृथ्वी के मानव विश्वासे ना करता कि हम यमराज ही। गेहूं काटे को चला, हमरे साथे गेहूं काटे, दिहाड़ी 300 रुपये दे तोहका। अरे मानव तोका हम दिहाड़ी वाला लागत ही, कैसे बताई हम तोका? अरे हम सुशील के खोजे आए रहे, हम यमराज ही, यमराज। तू जा ठेहुने पे, हम जाते हैं अपने गेहूं काटे। मानो, अरे मानो, अरे मानो, रुका, रुका, रुका। अरे कम से कम यह गौना का नाम तो बताया जा हमका। अरे का नाम है यह गौना का? हाँ? ओको सुशील का हम देखबे के है। अरे कम से कम गौना नाम बताया जा, हमको ढूंढ ले भाई। तोका गौना का नाम पता ना बे? बैठे रहा, आवत ही। एक एक बकलेल मिल जात हैं, इनका नाम ही ना पता है गाँव के। बैठे रहा, आवत ही। बैठे रहा, आवत ही। अरे ठीक है भैया, रख जल्दी ही आया, हम बैठे थे ही। जो नहीं मिला था, कहा था बैठे रहा, आवत ही। क्या बताई हम, ब्रह्मा हमका भेज दे हैं प्राण ले आवे बरे। ये तो चित्रगुप्तवा हमका परेशान किहे से। क्या हम बताई, वही आए होत अपन लेके होते प्राण। अब कहाँ कहाँ ढूंढी बताओ, बैठे बैठे 2 घंटा होइ गए। पोथोन्ना सार लेहे बाटे यू, अब भेज देब हमका हियाँ। क्या बताई हम, एक मानव आवत, आवे दे, आवे दे, बिना अब ढूंढ ले जाने दे इनका। का बताई, 3 बज गवा, जाते हो। अरे, अरे मानव इधर आओ। के भैया तू अभी यहीं बैठा है, 3 बज गए यार। का यार भैया तू बैठा है, दूसरी मीटिंग है, जरा 3 बजत है, और तू बैठा है, भूख पिया तोहे ना लाग बा। केहू के इंतजार कर रहा, केहू के चक्कर पड़ा है का तू दोनों बैठा है? अरे इंतजार तो करते ही यही, अब जे आवत है, कहा था, बस बैठा रहा, आवत ही, बैठा रहा, आवत ही। अरे यार भैया तू बड़ा मुलुक है, तो कहे बैठा है, हम बैठा है, ई गाँव का नाम है कि बैठा रहा, हम आवत ही। का? गाँव का नाम है बैठा रहा, हम आवत ही। गाँव का नाम है बैठा रहा, आवत ही? ता तेरे की। हम तो समझे कोधन कहा थे बैठे रहा, आवत ही। क्या हम बताई, हम आए रहे सुशील के प्राण ले जाए। देखा, ये जोन लगाया, हेलमेट लगाया है ना, कुल लगाया है ना, ये सब तो है उतार नहीं, जवन मनई है गाँव के हैं, बैठा रहा, आवत है, वही चक्कर बैठा है, बे लखता ही रहा, ध्यान ना, पैर तक लखता है, पौधा ना है। अरे मानव हेलमेट ना होई, हाँ। ई हमार सोने के मुकुट है और हम यमराज ही, यमपुर से आई ही। ठीक है, हम आवत है, अब लोग क्या सब सोचे बताओ। अरे मानो, अरे, अरे, क्या हम बताई? ई गौना के नौना ही जौन है, अजूब ढंग का है। बताओ, बैठे बैठे हमार ते आँख खोला रोई गए। अब चली हम, गजब चूतिया बनाएन है गौना के मनइयन, गजब चूतिया बनाएन हम, हम तो चूतिया बन गए। आए रहे प्राण ले जाए।